मूड खराब होइगा। अरे तुहसे बियाह कइके, तुहिन से बियाह कइके घर बेकार। हे, अरे हे, सुनत हा? हे, हे, अरे हे, हेरिया लखा, हेरिया। हे, हे, सुनत हा? सुनत हा? सुनत हा? बजारी बजारी, सहर सहर मा हेरेन, तब जाए के हमार यस भय है पियाजी के बेरन। एक जनी कहन, "चल, पियाज उखुरवाए ले, लगावे के बा, लेकिन पकौड़ी रोज खाए के चाही, अब बेरन लगवावे के ना कहो।" वही मोबाइल में कहूँ जुटी हुई है, वहीं घुसरी हुई है, रील सील देखइ और कुछ करे थोरो बा। यह पियाज अब की हमार एकदम लप्पू झन्ना है। हे, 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 सुनत हा? हे, हे, सुनत हा? इनका का है, चिल्लाती हैं। का बाटे? अरे चलो घरे तो बताई, बांदर अस मुँह बनाए के ना देखो। अरे का होइगा रे? अरे आओ जल्दी। अरे का होइगा रे? अरे चलो घरा, नहीं तो कुल घरा बांध के चला जाबो। अरे का होइगा? अरे चलो बताई। अरे हे सुन, सुन, सुन भी तो। अरे आओ जल्दी आओ। अरे का होइगा, कुछ बतउबू तो हमका? अरे चलो तो बताई घरा, आओ। अरे बतउबू तो भवा का आखिर? अरे हम कहत हई रमवा के मर्जी, चलो नहीं बहुत गड़बड़ होई जाए। अरे कवन गड़बड़ होई जाए, कुछ तो बतउबू। अरे चल बताओ। अरे आओ जल्दी आओ, आओ। का भाई? ये हमा का तू देखत हो? ये सुनो, बरसात खाए ले है, जंग आइ गा बाटे, ये का हम किपेंड कई देबे। ये का लाई है देखावे हमका। काव तो ये हमा झांकत ही रे। हे, इहमा काव तू झांकत ही हो? तो कुछ देखात ना है ना? काव देखात है? जंग आइ गए है, बताई तोहन, ई का किपेंड कई देब हम। अरे एक ठो मच्छर हरि गा बाटे, ओका निकालो नहीं मर जाए, कुल घरा बंद के चला जाबे। मच्छर हरि गा? हाँ। ये हमा हरि गा तो का भवा फिर? अरे निकालो नहीं, संपात के मर जाए, सांस फूले तो। ये तनी मोट मोट एक छेद बा, देखत या पूरी उंगली चली आती है, कि हमार मच्छर कहाँ फंस जाए? हमार तो हथवा ना हलत है, हम कई दिन हलाए के देखेन, और वो तो पूरा हलि गवा का निकस के। अब भाई तड़प के मरी जाए, वका निकाल दियो, नहीं तो हम कहत है कि बन के चला जा कुल घरे। अरे पागल हो, वही तो तुम्हें समझाइत हन, जो हमार उंगलिया हमार चली जाती है, तो मच्छरवा कितना मोट रहत है, यही परवा से हला होए, वही परवा निकल गा होए। यही तू लाइक देखावे, दौड़ाए हम हुआँ से तू हमें। मरी जाथिन, नीक सुख हुआँ हम बेरन देखत रहन, वका उखरबे रहन हम। आइन हमका हियाँ मच्छर देखावन कि हम हलि गा मच्छर। ये तनी मोट मोट जाली है, बताओ मच्छर एरी साला वहरी निकल गा। पागल है, कहाँ दुम करो, जब अकिल बटत रही तो का जनी कहाँ चली गई रही कि थोर बहुत यहू पाए गए होत भगवान से अकिलिया, तो आज हम ई दिन ना देखे के पड़ते। लेकिन मेहररुअन का तो नवा नवा बहाना आवत है, वहू कहूँ बहाना मार के उड़ गई रही वही है, तब तक भगवान अकिल बांट दीन, ये पिछड़ गइन, पौबे नहीं भइन, आइ गइन हमरे खोपड़ी में तांडव करे। पगलवाई दिहिस हमका एकदम से।